आए भैया। का भाई का? भैया, टाइल्स तोड़ते, टाइल्स। ए भगवान, तनी देर रुक के ना बरस पाया तू, हमका जाए का। बारिश ना होती है। सब भैया। सुनत बाटे, का करत बाटे, आए? कहाँ गया तू? ई कहाँ कूलरो के पिछुआ लुकान बाटा तू, का करे बिना? सुबेरे सुबेरे ऐसे ना नींद पूरी होत, कितना काम रहत है। हैं? कहीं पनिये ना देत बा। नींद में ना ही तब वही पानी ना देत बा, काल निकास बिगड़ी बा। चलते अब देखी थे उनको बुलाई तो बतावे अपन। हे, हे, सुनत बाटे? अरे सुनत तो वही, मेरे यार दिमाग चाट डाया। एक जगह से उठाओ तो दूसर की जगह पाउडर आप उठा दे। टोटी में पानी ना आवत बा, पता ना काहे, बर्तन माजे जात रहे तो। अरे तो का करी, हम जाई पानी डाली टोटी में? चला देख ला कहाँ से आए। दिमाग ना खराब करा करा सुबेरे सुबेरे भाई। तो का करी फिर सुबेरे सुबेरे हम? चला ओके देख ले, तनिक पनिया आई जाए, बर्तनवा माजे के बा भाई, काबे हमका चाही न चाही उठते मान। का देखे का है ओमा? पनिया ना आया बा, जा मिस्त्री के बुलाए के लावा फिर। मिस्त्री का एक काम करा, ऐंठ ओंठ के देखे के रहा ना, आवत के जान। ऐंठ ओंठ के कुल देखे आगे पीछे हम। चला फोन कइ देत ही भाई। हाँ, जल्दी करा। अरे सुबरहिन केउ ना फाट परे तोहरे हियाँ। जा कह दे जरूरी बा, चलावे, पानी ना आवत बा, पानी बिना कोनो काम होए ना, फिर ये जान ले, फिर चलते हैं मोबाइल के सोवे। ए, कच, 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 ना आधे रात हो। अरे यार, हमारा मिस्त्री। हाँ, बतावा। ई टोटी देखत हा? हाँ, देखत हई। टोटी जौन आ जाम होइ गया है, का सब जौन आटे खोल खाल के या कैसो भी कहीं साफ करे क्या है? ठीक है, साफ होइ जाए, जा तू। अरे यार, तू सुबेरे सुबेरे सब चाय पिया सन, तू का पी लेगा यार? अरे भैया, दवाई पिए, दवाई, दवाई। ए यार, तनी ढंग से काम करो, गेट ओट ना उखाड़े, बता देते सुबेरे सुबेरे। मेहरारू से दिमाग ऐसे हमारा खराब है। बेफिकर रहा भैया, जा जल्दी। ए भैया, रुका। का? छेनी हथौड़ी मिले का? अरे तो यार, कौन मिस्त्री है, का लेके आया है तू? औजार बेच के हम पी गए ना, पैसा कम पड़त रहा। छेनी हथौड़ी लेके आओ, छेनी हथौड़ी। लावत ही यार। हाँ। झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम। टोटी नहीं है टाइल्स तोड़ना, टोटी नहीं है टाइल्स। लउबे भैया। अभी आए। ले यार मिस्त्री, तुम्हारे यार दिमाग चाट यार, कुछ लउबे ना जौन आटे, ई तो जौन आटे काम लगाए रहन मिस्त्री प्लास्टर वाले, उनका यार छेनी हथौड़ी। आज भैया जानते हैं, आजकल पैसा कमी चलती है, पैसा है ना। अरे पैसा नहीं ना, चौक लेबे सुबेरे सुबेरे, पैसा रहे तोहरे पास। अरे भैया बतावे तो दवाई या दवाई एकरे बिना हम चल ना पाई, ये जान। हाँ। हाँ। चला ठीक है, तू काम करा फटाक से का, जल्दी से जल्दी काम ओके करा है, पर इसका तो पानी नहीं जाता है। हाँ, ठीक है, जा भैया जा। वाह, एक से एक में नहीं पड़ा, हम टाइल्से तोड़वा डाबत हम। हाल। आ गया? हाँ, आए तो गए। मिस्त्री आए? मिस्त्री आए, यहाँ काम करता हाँ। कहाँ काम वो करत बाटे? असल में वही लैट्रिनियम लगवाए, पहले हमका ओकर टोटी सही कइ दे, ओकरे बाद जौन आटे और कुल खोए। पहले किचन के सही करावे के रहा, ठीक बा ना? का किचन के बताव दिया, पहले इमरजेंसी वाला काम सही होए के चाही। सुबेरे दबाए बैठा ही अबे हम। 8 बजे सोए के उठे तो 5 बजे दबाए बैठी, हमका बर्तन माजे को कि ना, 1 बजे चाय बनौबे हम? हाँ, चाय जिन बनावा आज ना, वैसे अब आए पे पेट भरा है, पी ना पाउब। हम तो पियब, हम तो सुबेरे 5 बजे से उठी ही। तू तो पीबे करबो। जाई तो पहले बोला अगला किचन के सही करावा बस, किचन ज्यादा जरूरी बा। किचन उचन के ना बने, बाथरूम के बने। ई कहाँ खटर खटर का आवाज आवत है बड़ा तेज तेज? ई का करता हो? हाँ भैया। का भाई का? भैया टाइल्स तोड़ते, टाइल्स। अरे, अरे भैया, हमारा सब नाश कर दिया तू यार। रुक बे यार, तुहें तो आज जब कहा कि जरूरत टाइल्स तोड़े के बा। अरे यार, दिमाग ना खराब करा, टोटी साफ करे कह रहे, ठीक है? अच्छा, तो सुबेरे सुबेरे चौंक लेगा, दुनिया भर के कानून बताओ बैठा, मारा सब टाइल सत्यानाश कर दिया यार। मेहरारू जान पाए का हाल हुए हमारे। चौंके नाहीं ना, हम चौंके नाहीं ना, बता देते, अपमान ना करत, ये बात है। अरे, अरे, कौन अपमान? तू मिस्त्री बनी बा, तू हमारा बहुत तो छेनी भाई भैया वो मनई। अरे रुक बे यार, भाई, तू तो गुस्सा ही गया यार। गोठा लटका कर मारे, सारी टाइल निपोर दे बे, गुस्सा गुस्सा करे है। अरे रुका, टोटी साफ कर देते हैं, रुका, रुका। टोटिए घूम देते हैं भैया। दिमाग खराब है, निकल, निकल, बता, क्या कहे? भैया, भैया। तू गऊ खराब कर दू। अरे, रुक बे, खराब कर दी। बना देते भैया, बना देते, 2 मिनट रुका, बना देते। का बना देते? चल, तब का बनावे ना, भाग, भाग। बन गई ले। मारन ससुर के नाटी टोटी नाश कइ देहन। अरे साला, ई का करता है? ई का करता है रे? भैया, हम कमी पकड़ ले, का कमी है? कौन कमी है? ओहरे मोटरे के पाइप जाम है गया, देखा है या पानी ना देती है। दे लागब। ए भगवान, तनी देर रुक के ना बरस पाया तू, हमका जाए का। बारिश ना होती है। तब भैया? पानी हम खोले है, तू हमका आए बाटू बतावे कि मोटर जौन आटे पाइप जाम होइ गए बाटे। चौंक ले है बाटू सुबेरे सुबेरे, तोका बारिश के पानी, टोटी के पानी नहीं समझ में आवत है। हम जानी भैया, भगवान बरसे लागेन हुए, कहा थे ठेकवा पहुंच जाए, जितना मर्जी उतना बरसे। मारे अपने बाप का नाम डूबोइ दे है यार तू। ए, ज्यादा ना बोला, बता देता। अरे मिस्त्रियाना तोहार बापो करत रहन है, लेकिन इस तरह तोहरी खान टल्ली होई ना घूमत। हाँ, तो ऐसे कर, पैसा दे, हम जाई, तू हमसे काम ना करे पउबे। लाओ, पैसा लाओ। कितना पैसा है? उतना जौन टाइल्स तोड़े ही। लाओ, पैसा लाओ। अबे टाइल तोड़े बाटू, अबे पैसा चाहिए तोका? पैसा? रुको, मारा जिन, हम जाते हैं। दिमाग खराब करे यार। ई का करा डायन? इनका हम कह रहे टोटी बनवा तो टाइलिया काहे नाश करवा डायन? हमरी जब नींद में रहने समझ ना पाएन। हम इनका हम रुक जा बताइत है, सुबह सुबह दिमाग खराब कइ देहेन हमार। सुनत बाटे, का करत बाटे, आय? कहाँ गया तू? ई कहाँ कूलरो के पिछुआ लुकान बाटा तू, का करे बिना? अरे, हैं? असल में ना, ई कूलरवा मुसरी घुसरी रही ना, वह हम कहे जौना सही कह दी। तहार दिमाग खराब बा कि हमार दिमाग खराब बा? का भा? तो का करे टोटी बनवा के टाइलिये तोड़वा डाया? अरे हम ना तोड़वाए है, उ जौन मिस्त्रिया रहन ना, रहन शराबी साला। तू जैसन बाटे वैसे मिस्त्री हेरत है, इहो जान ल्या। हेरित ना है, अब हमका का पता पे है, वो गए, हम बोला के लेके चला आए। तो का उहे मिस्त्री मिला जो शराबी रहत है और ना मिल पउते? अरे हम कहे ओका टोटी साफ करे का, लेकिन मारिस उ तो टाइल साइल तोड़ तार के बहा दिहिस सब। 400-500 हजार के फिर खर्चा आई गवा, पूरे टाइल तोड़ तोड़वाई, ओका फिर से बैठवाई हम, रुपया एक पैसा ना बा। अरे रुपया एक पैसा ना हो। का होत फिर? मतलब रुपया एक रुपया ना बाटे। हाँ, तो यस बोला। काम धंधा करो ना जाबे, ऊपर से नुकसान करे के बैठवाए रहत है। अरे काम धंधा ना देहत यार, रजनीकांत स्टाइल में बार झाड़ता, ये देखा एक से एक काम मिल जाए। हाँ, ये बारे झाड़ा ठीक बा, लड़किन के ना शौक श्रृंगार कइले है बस। अरे लड़कियन का करत ही शौक सिंगार, हमार से देखी देखा, उनहू से कइले शौक सिंगार बस। अच्छा बताओ, टोटिया बनिस कि नाहीं कि टैलिया तोड़वाइ के बैठा बाटे? नहीं, टोटिया चालू होइ गया है। असल में हुआं से गटवलवा बंद कर रहे, हम आइन परसों ना भुलाइ गए रहे। कहा ना, भुलक्कड़ वाला काम जौन रहत ना, बहुत नीक ना रहत, इहो जान ले। सुबेर सुबेर की चाहिन कही के करे के बस। जा, जा, काम करा, ज्यादा कचकचा ना। तो ऐसन काम में कह देत है। हाँ, तनिक सुनइ लागा तो बहुत सुनावे लागू। और तोरा बोली ना निकरे।